पंडित जी, अब तू थक ही गयो होई, अब हमें उतार दियो, हम धीरे धीरे कौनो मेर के चली जाब। हाँ, नाहीं तो गाँव के नचियरे पहुँचा जात बा दुनो जने, जब केहू देख लिहिस तो बड़ा भारी बयम्मर होइ जाई गाँव भर में पांड़े जी। हमरे दुनो जने चर्चा के विषय बन जाब पूरे गाँव भर में। थकै वकै कौनो सवालै नाहीं पैदा हुअत। तुहैं ऐसे कोरा में उठाए उठाए जब लंका तक जाए के पड़े ना, तब्बो गजोधर पांड़े नाहीं थकिहैं। कुछ जंगरिया कमी थोड़ा बाय हमरे, पूरे देहिया भर में खाली जंगरे जांगर पियला है धई के। अब जवन ई देखै सुनै वाला बतकही तू करत बाटिउ ना, यही नाते तो मेन रस्तवा छोड़ के खेतहरिया मा की चलित है कि केहू देखै सुनै ना। गजोधर पांड़े के जांगर और बुद्धि, यह दुई चीज के कौनो कमी हइयै नाहीं है। विधाता यह दुई चीज तो हमें दीन है। और वहू पर तू सवालिया निशान लगाए देत बाटू, ई बात तो हमें बिल्कुल नाहीं पसंद आ चिमिरखा। अच्छा, हम जनता नाहीं रहन। अब बताओ, हमरे मालिक एक रोज हमें उठाए ले रहे, तो तीन रोज उनका करिहाव नाहीं सजान है। हम नाहीं जानत रहन कि इतना जांगर हुअत है मनई लोगन के। आय तो तू उनका निजी मेहरारू हुआ ना, आपन मेहरारू उठावत सबका करिहाव वरिहाव अकड़ जाके, चाहे केतनो जांगर हुए मनइन के। हमरे दो तीन दाई हालत खराब होइ गए है, अपने मनफैला का उठावे के चक्कर में हुक चला गए रहा, 15 रोज दवाई खायन है। ई कुल जंगरा खाली दूसरे के मेहरारू उठावे के दाई आवत है, तत्काल पैदा होइ जात है हच देनी। आपन मेहरारू उठावे में भाई सबका कष्ट होत है, कौनो नई बात नाई है। ई कुल बात तुहें धीरे धीरे समझे में आई, जसस अनुभव होई। चलो तुहें तोहरे मोहारे तक छोड़ दियाइत है, हमें सुनर एक कप चाय पियाई दियो, अदरक वदरक डार के, जाई तका अपना घरा हम देखि आई। हाँ, नाई तो हेरहा परा होई, कहूँ जब शंका होई तो बड़ा भारी मुसीबत में हम आई जाब। लेकिन एक चीज एका तू जाने रहो चिमिरखा, जब तक गोगे लौट के नाई अइहैं अपने ननियौरे से, तब तक तीनों जून के चाय हम तोहरेन घरे पियब। समझू नाई समझू? अरे चाय पानी तो ठीक बा, तीन दाई पियो चाहे आठ दाई पियो, ओकर कौनो चिंता नाई है, लेकिन धनवा का का होई हमरे, हैं? अबहीं वैसे जितना काटा रहा उतना काटा परा बाय। जब कहूँ मालिक हमरे लौटि आए ना यही बिचवा महिया, अरे तो हमार दुर्गत के डरिहैं, यह जाने रहो तू। जाओ चिमिरखा, एकर माने कि तू कुल तिरिया चरित्र अबहीं तक पढ़ी नाई पाए रहो। अरे सौ सुन्न का या घप, कह दियो कि हमार तबियत खराब रहा, हम बिस्तरा परी रहन, एकरे आगे कुछ कही नाई पइहैं भाई। खैर ठीक है, तू जतना कुछ जाल विद्या अबहीं तक नाई जानत बाटियो, वका गजोधर पांड़े के संरक्षण में रह के कुल सीख जाबो यही 8-10 दिन में। और रही धान वान के बात, तो उ काट डारे बाटे हमरे मनई, कुल काट के पीट के तोहरे मोहारे पर गांज देहे हैं। अब खाली वका झुरवावे के बचा है, काल के दिने झुरवायु देहे फैलाए के। वकरे बाद हम और तू पूरा दिन 1 मिनट कौनो काम नाई रही, एकदम फ्री। हाँ, काहे नाई? तू रणुआ निर्बसिया तो हो, तोहरे आगे पीछे कहाँ लड़के बच्चे पस परानी बाटे। तू साँड़ बहल्ला से हर बार घूमत हो, मुँह मारत हो, तब काहे ना कुल टाइम इनके साथे बिताइबो? रे मनफैला, तू हियाँ खेतहरिया में कहाँ घूमत हो भाई? यह मोहरवा पर लाखन का चौवा बान्हा बाटे, तुहैं उनका कुल का देखभाल करे के चाही, तब तू हियाँ खेतहरिया में कहाँ छुछुआत हो? या गोगे का मेहरारू हुआई, वहीं नहरिया किनरवा धान काटत रही, तब घाम लाग गए रहा, बेहोश होइ गए रही वहीं। तब हम लौटा रहन बहरिया से, तब हम कहन कि जैसे अब मौका वारदात पर गोग्यौ नाई बाटे, कहूँ गए हैं, तब इन्हें उठाए के घरा तक छोड़ दिया, यही नाते हम इन्हें उठाए ले जात रहन। अब इतना तो मदद बनता है ना गाँव गिराव के मनइन के। हे संकटा प्रसाद के दमाद, ई कुल 13 नौ 22 हम्मे न पढ़ावे तू कोशिश किहो। हम तोहरे रग रग से वाकिफ बाटन। अने उड़द चिरई पखना हम गनि लेइत है, और तू चले हो हम्मे बेवकूफ बनावे। ये मरि गए रही, तो औते इनका भतार इन्हें वहीं कफनियौते खेतवा महिया। तोहें का गर्ज पड़ी रही इन्हें उठा के लेके आवे का हो? आय? का गर्ज पड़ी रही दूसरे के मेहरारू उठा के लेके आवे का? और जब मरी रही, तो ये बुआत कैसे बाटी? नाही, जैसे पानी वानी छिड़क दिया ना थोड़ा मुँहा पर ना, तब होश आइ गए रहा इनके रहिए मा। तब हम कहन कि अब रस्ता में कहूँ और गिर पड़ा अब, तब वैसे अच्छा है, लाओ घरा तक छोड़िन दिया, यही मारे लइके जात रहन। और कौनो बात नाही है, रामो राम कही था गौ किरिया खाए का। तू एका गलत समझबे न करो भाई। जस है कि तोहरे देखत में खाली गलती भाई। और हमार इरादा एकदम पानी जस साफ रहा, ई बात का तू समझाओ। अरे पांड़े जी, मस्किनवा से लगातार तुहें हम आवाज देइत है, लेकिन तू पता नाहीं कौने दुनिया में रान हो, सुनी नाहीं पावत हो। बड़ी नीक पिक्चर रही कहो पांड़े जी, जीव खुश होइ गए एकदम से, रुपया तरि गए। तू तौ निहायतै बउचट मनई हो, हो मंगरू। ई पिक्चर कहत बीच में पेले देत बाटे तू। मने हियाँ इतना गंभीर मुद्दा पर बातचीत चल रही है और तुहें पिक्चर का लाग है, बौरान तो नाहीं हो तू। भाग जाओ इज्जत से, मारब एक लात अब यही लगा रे, प्राण निकल जाई तोहार, बौरहा सारे नहीं कहे। अब तू हमें लाते से मारो चाहे हाथे से मारो पांड़े जी, लेकिन हमरे आँखी में धूर नाहीं झोंक पाइबो तू। तू अउ गोगे के मेहरारू हमरे अगवा वाली सीटिया बैठा रहो, मैं स्त्री 2 तो देखे गए रहो तू। हमहू वहीं रहन, पूरा पूर 3 घंटा तोरे पिछवा बैठा रहन हो। ले, भाई बंटा धार, ई सार अपराधी पता नहीं कहाँ सूंघत सूंघत पहुँच गए। ये हरिया ताको, अब हमें पढ़ाओ जौन तू 13 9 22 पढ़ावत रहो। हे संकटा प्रसाद के दामाद, ये हरिया ताको, ये हरिया। मने हमरे साथे तू आज तक रामायण महाभारत नाहीं बैठ के देखे एक्कौ एपिसोड, अब इनके साथे पिक्चर हॉल में पिक्चर देखी जाए रही है। आज एका तुहें बताए जाइत है संकटा प्रसाद के दामाद कि तोहरे देही पे हम खलरा नाहीं छोड़ब, कौनो कर्मे छोड़बे नाहीं करब, चाहे तू हेरान गदहा चिल्लाओ, यहीं से घेर्रावे शुरू करब और घरा तक घेर्राइब, तुहें का बताए जाइत है। पिक्चर देखाई जाए रही है दूसरे के मेहरारू का, मैं देखा ही है जबरदस्ती। बाय मन फैला, तू बात का समझत नाहीं हो भाई। जैसे आजकल जितनी पिक्चरें बन रही हैं, वो परिवार के साथे बैठ के देखे लायक एक्को बनती नाहीं है। जैसे तू भगवान के भक्तिन हो, दुइ टाइम धूप दीप अगियार करत हो, अब तोहरे सामने ऐसी गंदी चीज हम कैसे देख सकित है? तू खुदै अपहर विचार करो। जैसे तू धर्मात्मा पुण्यात्मा मेहरारू हो, तोहरे पसंद नापसंद के बारे में गजोधर पांड़े बहुत नीक के समझत है, यही नाते तो तुहे ना लेके गए। कौनो भक्ति वक्ति पिक्चर हुआ तो तोहरे बिना हम जाबे न करित पिक्चर हॉल में। अब जैसे ये गोगे के मेहरारू नए जुग का लड़की नहीं हुआ है, इनके साथे बैठ के देखन कौनो दिक्कत नाहीं है, यहू आनंद लिहिन, हमहू आनंद लिहन, अपन चले आयन। अब तोहरे पसंद नापसंद के चक्कर में पिछले 15 साल से हम पिक्चर देखबे नाहीं किहन। अरे तोहे पसंद नाहीं है, यही तोहरे चक्कर में हमहू नाहीं जाए पावत रहन। आज मौका मिल गया तो हम कहे लाओ देखिन ले एक ठो। अच्छा, अच्छा, अपने परिवार के साथे बैठ के देखे लायक पिक्चर नाहीं बनती तो पिक्चर देखे खातिर तू दूसरे परिवार पर झाँक लेके चला गयो कहो। अरे गजोधर पांड़े, कही तो है मुँह बंद करे ना, मुँह मुँह मारब अबे तोहार हम। अब इतना मारब वही मुँह मुँह पर कि बोला लायक नाहीं रह जाबो तू। नाही दीदी, ये अपने मन से हमें नाही लेके गए रहे। ऐसा हम आज तक पिक्चर हॉल में नाही घुसरी रहन कब्बो, तो हम ही कह दिया नहीं से तो कहीं चलो देखाए लाई हम सत्ती आ रहे बाटेन। ए गोगे के नानी, जहाँ ठाड़ी हो वहीं ठाड़ी रही तुम मुँह बंद के, ना यही खेतवे में गाड़ी जब गटैया बराबर बैठो हम। अब तू यहाँ आओ हो, यहाँ आओ पांड़े, हमरे लंग आओ। ई गलती तोहार हम नाई माफ करब पांड़े। आज तोहार हम ऊ हाल करब कि तू कत्थू करम लायक बचबे नाई करबो, देखे लायक नाई बचबो, देखे लायक और काव कही। मने बताओ ही है, अपने खेते के मजूर तू इनके खेते में लगाए के इनके धान कटावत हो, और अपना एन्हे लेहे लेहे पिक्चर हाले में तू घूमे शुरू कर दे कहो। तिमिरखा, तू यही लागे ऐसे भाग जाओ, हमार तो जवन हुआ के तवन हुआबै करी। तू यह लफड़म न परम नाई, बड़ी बेइज्जती होइ जाई तोहार गाँव भरिया मइया। जाओ भाग के, जाओ यही लागे भाग जाओ ऐसे अब। ऐसा कैसे भाग गई हैं? अरे जब हिल गई हैं से ना, तो उनको दोनों गोड़वा काट डारब यही लागे, आज गड़ासा उठाई लेब अब हम। चुप्पे पीछे पीछे चली आई। अब जवन कुछ हुआ के तवन सबके समाने होई आज गाँव भरिया में। मन फैला, ई मुगदर तेका संभार के चलाओ दादा, नाहीं जब कहूँ हाथ वाथ टूट गए हमार तो धोइब कैसे हम? तुही का धोवे धावे के परी। जब कहूँ ई अड़बंगे लाग गए तो तुहैं जियल होइ जाई ददई, हमें तोहार बड़ी चिंता है, बहुत ज्यादा। अब कौने मुँहे कही, रहाई दे मन फैली, रहाई दे, अब होइ गए। ए पांड़े, जैसे पहिले के जुग में काम करे वाले बैलवन का कुचाय दीन जात रहा, वैसे आज तुहें हम कूच के तो छोड़ब। जौने तू दूर दूर से देख के खाली आपन मन सुअन करो, केहू के नचेरे जाए के हिम्मत न कर पाओ। या दहिजरक पुतऊ, कति कहो कुकुर यस जहाँ देख लिहिन, तहाँ तुरंत सूंघत चल दिया है। रहो। हमार किस्मतिया पता नहीं कौने कलम से लिखी रही कि इन्हें नास कटऊ का हम पाई गएन। रोजा इनका नई नई कहानी शुरू होत है पूरे गाँव भरे में। आज के बाद या तो तू कहानी करब बंद कर देबो, अब या भाग जाबो घर दुआर छोड़ के। इतने बड़े गाँव में केहू मर्द नाई बचो हो? अरे बचा लियो, नाई तो आज हमें लागत है कि हमार बैकुंठ हो जाई। हे पेलई काका, अरे चिरौंजी लाल भैया, चलाओ, सब कहाँ हेराई गयो दादा? चलाओ नाई, आज के बाद गजोधर पांड़े के खाली नौवे नाव बची, बाकी कुल खतम हो जाई। जे यह बीच में आई गए पांड़े, केहू का कम से कम आठ मुगदर मारब। आज केहू का हम बख्शब ना, एका बताए देत बाय। पूरे चौहद्दी में गजोधर पांड़े के नाव फेमस बाय। जहाँ नाव ले लियो, तहाँ मनई खाली मुस्कियात है, कुछ कह नाई पावत मारे डर के। आजू ई डर अदब खतम होइ जाई, बड़ा नीक होइ जाई। गाँव भर के जतना जवान लड़के हैं, बेचारे मौका नाई पावत है तोहरे आगे। हम खुदै घूमित है पिछले 3-4 साल से, जहाँ हम कौनो कोशिश प्रयास करित है, तहाँ तू पहिलन खियल जात हो। आज हमें बड़ा सुख मिला, छाती जुड़ाई गए हमार। हे गिरधारी लाल के पूत, अरे मुँह बंद कइके चुप्पे ठाड़ रहो। हम इतना आसानी से मरब नाई, हमार परान ऊपरे नाई धरा है कि निकल जाई। अब जउ कहूँ हम यहाँ से छूट पायन, तो बच्चा पहिला करपा तोहरन ऊपर धरब। ऐसे रेगिस्तान में लइ जाए तोहे काटब ना कि मरत बेरिया पानी न पइबो तू, एका बताए देत बाय। अरे, ई मुगदर तो हमरे ऊपर गिरत बा, तू काहे रोवत हो चिमिरखा? ठाड़ रहो थोड़ा देर, बहुत ज्यादा देर ये मारपीट नाई पइहें, बस थक हार के छोड़ देहैं, चिंता न करो, हम बचब, जियत जागत जरूर बचब। अरे, आज के बाद नाई बचबो, ना, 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 ना। आजु ही भर रहा तोहार जीव जिंदगी। जवन पंडित बताए रहे कि हमरे हाथे कतल लिखत है, उ तोहरे कतल हुए के लिखत रहा। नाही चिरौंजी लाल, खबरदार है, होइ जायो, जायो भर न समाने। आज यन्हे खूब नीक के कूट जाए दियो। जाए जवन है, पूरे गाँव में जहाँ नीक मेहरारू देख लिया है, गाँव में नाई हो, पूरे क्षेत्रवा में जहाँ निगाह पड़ जाई यनका, मैं तहाँ ये शुरू होइ जाई है। यनका कौनो सीमा लिमिट हइये नाई है हो। आज नीक के पावत बाटे, तब तबियत यनका हरियर होइ जाए दो एकदम। या पूरे देह में कहूँ दर्द न बचे, ओकरे बाद हमरे सब चला जाई। अरे, कहाँ से बतुआत हो काका? जब यही मन फैला के निहायत पूरे गउँवा के मेहररुआ करे लागी ना, तब केहू मर्द के रहकुत होबे न करी पूरे गाँव भरे महिया। हमें खुदा ये बुढ़ापा में गाँव छोड़ के भाग जाए के पड़ी। बात का समझाओ, जैसे तोहरे तो आगे पीछे केहू है नहीं, तू रड़ुआ निर्बसिया बाटे, हमरे सबके बारे में तो विचार करो ददई। ना, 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 सामने चले के पड़ी काका, चल के बचाओ सारे कहिया, नहीं तब ई पूरे गउँवा के मेहररुअन का बगदाई जाई मन फैली। आपन स्त्री चाहे जतना परेशान रहे, ओकरे कपड़ा लत्ता रहे चाहे न रहे, खाए पावे चाहे न पावे, ये बहिरे बहिरे जाके स्त्री 2 देखिहैं। देखो तू स्त्री 2, तोहरे अँखिया में खोंस देइत है सरागा, आन्हर होइ जाओ, न रही बाँस न बाजी बाँसुरी। रुका बताइत है तोहे हम। नाई, नाई मन फैला, तू पूरे देह में चाहे 100 मुगदर मारो, कौनो फर्क नाई पड़ी, जतना तोहार मन कहे वतना मार लियो। जवन जरूरी अंग है उनके ऊपर हमला न करो, हाथ जोड़ के निवेदन है। मनई होई तो मनई रहाई दियो हमें, रहाई दे ददई। मन फैला, अब मुगदर नीचे कर लियो। अरे 1.5-2 घंटा से इन्हें अहरत बाटी तू, मनई होइहैं तो दोबारा यह मेर का करम नाई करिहैं। अब छोड़ दो, खबरदार मन फैला, यक्कहु मुगदर पड़े नाई चाहिए पाड़े के ऊपर, नाई ठीक न खाई, बात बहुत ज्यादा बगड़ जाए का बताए देत है। हाँ मन फैला, छोड़ दो, छोड़ दो, रहाई दो, जैसे जिंदा रहिहैं तो कामे अइहैं, तोहरे कामे अइहैं, और गउँवा भरे के गर्ज निबाह दिहैं। रहा दो, रहा दो, रहा दो, अब निचवा करो भाई, काहे एकदम ऐसे अति करम लपटियान बाटी तू, नीचे कर लियो। मने इतना जल्दी काहे चला आयो तोरे दुनो जने? हम तो सोचन ना हुआ बाँस वाँस काटे अइबो, टिट्ठी उट्ठी बनावे। बड़ा नीक बदला लियो तोरे दुनो जने हमसे, बताओ यार। देहिया भर हमार भरता होइ गए, कहूँ अंग कौनो बचबे न की, सब चले हैं बचावे। अरे तो मौजिया तो खब लिहव रहा तू, बिनहवा 7 बजे हम तुहें देखे न गोगे के खेतवा में गयो है तू, अब 4 बजे संझवा तक लागल रह गयो। तब आखिर भाई कुछ किहव रहा तो कुछ पायो ओकर फल। अब सानित रहो पाड़े, सानित रहो, ई कुल चुआ चपियत उपरौछा लाग है भैया। दुई गोली खाबो जैसे खट्ट से फिर काम लायक हो जाबो। सानित रहो, सानित रहो, पहले तुहें खोलवा के निकलवावे देवे से। नाई काका, अबहीं खतम नाई भय बाय। पहिले न गोगे के नानी का बान्हि के वतनै मारब, ओकरे बाद हमार जीव जुड़ाई। नाहीं, नाहीं बहिनी, तू हमरे ऊपर ना बिधुआ दादा। हम पांड़े जी का समझाएन रहा पहिलेन, बहुत दाईं समझाएन, लेकिन ये कहिन हम अपने मेहरारू से निपटे जानित है, तू चिंता न करो। यही नाते हम इनके फेर में पड़ गए रहन। तू हमरे पीछे न पड़ो, हम यही लगारे जाइत है, तोहरे लंग और तोहरे घर के लंग आज के बाद घूम के ताकब नाहीं।